लोग आवत हइन, एक ठो बड़कऊ हइन, अइहैं बस खाली ककरी, खेते में बड़ी बड़ी ककरी देखिहैं, तोड़ के लइ जइहैं, नमक छिड़क के सलाद खइहैं, टमाटर गोल गोल देखिहैं, तोड़ के लइ जइहैं। बतावा, अभी कुल खनइ के पड़ा बा। खेती एकदम एन्ने, जब से एन्ने के बिया के लाए है, खेती एकदम लाई देत है, जरि जात बा एकदम। अब अपने तो इतना पैरुख बा नाय, अब बुढ़ऊ तो बाटेन नाय कि बुढ़ऊ के कही। आ एक जनी बाटेन, सबेरे 8 बजे टिफिन भर लइहैं, चल देइहैं दिहाड़ी खटे बड़का। आ छोटका, छोटका तो बेचारा देश परदेश कमात बा, ओके तो भाई कुछ कहइ लायक ना बा छोटके के। आ देख ले, अक्कौ देखा देखात ना हइन, हम 9 बजे खेते में आ हई, आ कने छोटकियै देखात गदहा के ननियवा, न बड़कियै देखात गदहा के ननियवा। बतावा, अब्बै पियाज खनि देबै, हाफ हाफ के लइ जाए के घरे में धइ देबै, तब खाली कौनो बड़की कही, "हे हो, मुर्गा लावा," छोटकी कही, "मछरी लावा।" एक पियाज से काम न चलइहैं, चार चार पियाज डलिहैं आ झूरे रबड़ी बनाए बनाए खइहैं। अबकी बताई तो गदहा के नानी लोगन की देखा खेती पूरा जरत बा, ई ना कहत हइन कि दुनो जनी। पहिले तो फ्री में गैस सिलेंडर बांटत रहत, अब तो मेहरारून के आदत धराई दिहा। अब मेहरारून बनावे लागिन, आदत पकड़ लीन, तब इतना महंग कइ दिहा कि अब मेहरारू लेइ ना पावे, खरीदी ना पावे। काहे इतना जुलुम मेहरारुए फोद, मेहरारुआ एकदम करकत है अखिया मोदी के। बतावा, का जानी कहाँ गोइठी सोइठी मिली कि ना मिली। अरे हमरे राम हो राम, एक बहिन हइन, चली ओनही किहाँ देखी तनी। आज 3 दिन होइ गे हमरे चूल्ही आग ना बरा बाटे। काऊ खाई काऊ, लड़कन हमार पुटपुटात हन ओइसे सुबेरे से। हे भगवान। चला बतावा ला, भले गजब के चानस मारे जना ठंडी में अस्किताने ना आए, अगर अस्किताई गो होइत ने, तब दुई भिटूर हमार ना लाग पाए होत। अब उहइ देख ला, गैस त गैस, अब उपरियो चला यही में, ये महीना में मजे कमाई लेबै। और कमाइब, जितना रुपया कमाइब, कुल एक्को नदी गाड़ू देब न, और ओकर हम दुई तल्ला झुमका बनवाइब जरूर। और बतावा ला, का बोलते, आज कौनो ग्राहक ना देखात, कल्हिया तो देखात रहे दनादन, आज लागत कौनो न देखइहैं। चला आज अगर न देखइहैं, काल्हि 9 रुपया में देहे रहे, आज 10 रुपया में देबै, आज 10 रुपया में एक गोइठी देब। तो हे बहिन हे, का हो? कैसे देत हो भिटौरुआ? भिटुहुर लेवे की तोहरे औकात ना हो। एक गोइठी जानत हू, एक गोइठी 10 रुपया पड़त बा। पटै त ला, नाही। अरे बहिनी, ई कैसे कह दू औकात ना बा? तू हमार औकात देखत हो, तोहे देवे को, तू बतावा दाम कितने में देबू एक भिटौर? 5000 में एक भिटहुर बा। बस निकल के धुआं। धुआं निकल के। अरे 5000 में एक भिटौर। अब 10 रुपया के हिसाबे जोड़ दा, और करीब ना कितना भिटहुर में गोइठी लागत है। अरे बहिनी, 10 रुपया में ते यही हिसाबे तोहर 100 परी 10,000 के भा। तब उहै न, तबै त कहा थी औकात। अरे बहिनी, तनी हिसाब से लगावा। आज जानत हऊ, 2-3 दिन होई गए बा, लड़कियन के खाए चूल्ही आग ना बरत बा जानू। हाँ, जवन सिस्टम होई गए रहा, मतलब एकदम छुए के ना मन करत रहा, गन्हात रहा ई। अब बनावे के कहा है? उहै त तबै कहित है कि ज्यादा घमंड कौनो चीज के करे ने, अगर घमंड करबू ना त मुँहे बगल नीचे गिरबू। देबू कि ना, तू परते वाली बात बना। हे बहिनी, जब लेबू त पैसा तो कौन तू मतलब इतना निगराए रहो, घमंड और ना घमंड। देखा, 10 रुपये के एक गोइठी पड़ी, ले। हाँ, चला, दा, दा। लागत है एकदम पैसे के सब जने होई गए हैं। अरे बहिनी, इतना इंसानियत के कौनो कीमत, दा, अच्छा, दा। इतना जाड़ा पाला में पाथत रहे, केहू ना आवत रहा है कि आई बा समझ में, तनी ठंडी, कड़ाका ठंडी पड़त रहे, ओमन हम कहूँ कड़ाका ही बाटे, का बोल जात है, पाथे गोबर उठाए। अरे नाही बहिनी, एको गोइठी बेसी ना है, एक गोइठी के लिए व्यवहार तनको ना है। ऐसे दा, एक आध दुई ठे बेसी दुहू। अच्छा ला, ढेर जिद करत हो, त एक ठे दई देहे। अरे राम रे, भाऊ एकदम मोदी के माई तो हई। इधर उन गैस सिलेंडर में आग लगाए हैं, जरत बा, इधर तू गोहरी में आग लगाए हो, जरत बाटे। गुस्सा लगाई, रतिये काहे कैसे छुआ जब सलाई जरिए लूटी लू पैसा, कुल जन समझी ना जात हो। अरे तो जनतू ना, हम बहुत निक के निको है, बहुत खराब के खराबो है, बताई देत है हो, देख ले, धमकी दे के जात है। आ जाने होई पहले धमकी देत, हम बेचहीन होई तोके देन, भूखे 4 दिन मरी। हम समझ गई, मेरे को भी आता है थोड़ा मोड़ा इंग्लिश छाटने। और एक बात बता दे रही हूँ, हाँ, एक बात बता रही हूँ, मैं तुमको अच्छे से समझा रही हूँ, आई बात समझ में? ये जो जुल्फी उल्फी यहाँ पर नहीं चलेगा। और कल सुबह 8 बजे वाला गाड़ी पकड़ के निकल जाना, सागंज से ट्रेन है। हाँ, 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 जाओ, जाओ, लेकिन अपने पति को साथ में लेके जाना। हाँ, जा रही हूँ। अरे मम्मा, क्या तुम भी यार बात कर रहे, देसी मुर्गी बिलायती बोल। अरे यार। जेतना तू पढ़इया करे हउ ना, उ हम अपने उमर में पढ़ के फेंक देहे अरहरी। होती ना, त समझ में आ होत। भला बतावा ला, लगावा, आज वाला आए आए सब धमकी दे दे जाई। और जब परेशानी झेलत रहे तब ना केहू आवत रहा है के। हैं? अइहैं जीभ हे बहिन, हे बहिन, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। अरे बहिनी, यहरन बगलिया आवत, उ तो पिछवा से बोलत है, हम तो कहे डेराई गए कि ना। अरे, इतना हाथी शरीर लेहे और डेराई जात हौ, वैसे कैसे देत हौ गोहरिया? गोहरिया? एक बिठौर केतने क हौ बहिन? 5000 के। देसी गाय क हौ कि भैंसी के? अरे, हमरे भैंस बहिनी, हमरे तबेला चलत है भैंस के, आई बात समझ में? अच्छा, अच्छा, तब का? भैंसी। 10-10 भैंस हमरे पलवैया। देखा, आजकल ना कुल तो कुल छोड़ा, लूटे के, बेचे के नाते, पैसा कमाए के नाते, कौनो छेड़ी के मिलाए देथन, कौनो कुकुरे क हगा मिलाए के पाथ देत बाटे। ई नाते सोचे शुद्ध हौ कि डुप्लीकेट तू पाथ ओथ के रखे बाटू, ई मारी सूंघत रहता नहीं। अरे चला सूंघ के पता लगाई लू ने। बहिनी तनी हमहू के जल्दी जल्दी नाप द 2-4 उपरी, हाँ, जवन देत हुआ दे दे, 100 रुपये के उपरी दे दे जानू। हमरे 3 दिन से लड़कन कुछ खाए नाहीं बाटेन हमरे, जानू। हे बहिनी, तोहसे हाथ जोड़ के हम कहत हई जानू। का भा बहिन? यह नाते हाथ जोड़ कहत हई कि हमार 2 महीना बाद हमरे घरे में बा बियाह। अच्छा। और अब तक हम बेचत रहे अपने अम्मा के चोरी। का बहिनी है लगू नौटंकी करे, हमें देख के हम जानत है तोहे कौनो गाँव में चढ़ाए हैं। अब ऐसे जिन करा बहिन, आए बाटी देखा लौटावा जिन, हमरे 3 दिन से लड़कन कुछ खाए नाहीं बाटेन जानू, नरम गरम दे दे हमें। नाही बहिनी, अब जानत हू हमरे सब जेठ जेठान देवरान सब परदेसी बाटे, अब आई जात है न। हाँ। जान ल चूल्हवे पे खाना बनत है, और करीब ना एक एक तसला, एक एक का बोल जात है, झउआ गोइठी लगाई जात है। का बहिनी, उधर मोदी आग लगाए बाटन, इधर तू सब गोहरी के भाव बढ़ाए बाटू एकदम, और इतना एटीट्यूड में बतियावत हू, बतावा जैसे लागत देबू पैसा ना लेबू। अरे पैसा ला, सिलेंडर भराए लू तू। अरे सिलेंडर के बात जिन करा बहिनी हो, सिलेंडर हमरे घरे में ना चलत बहिन, हमरे घरे में परंपरा पुरानी चली आवत बा। सब देबू कि नाहीं? सब हमरे जानत हो, हमरे परिवार लोग का कहत हैं, हमें, खासकर हमार अम्मा। हाँ, हाँ, तोहरे अम्मा का कहत हिन? हमार अम्मा कहत हिन कि गैस पर के खाना स्वाद तनको ना रहत। अरे बहिनी, का बताई, एखे हमरा दहियरु क नाती है, ओनहु बहेला भा है, इधर हुआ त चाहे राइस बिरियानी खाई लेत बाटेन, और हमरे बुढ़िया बाटे, उहो नहीं पूरा त का बताई, ना देबू तब? अरे चला, जब इतना रिक्वेस्ट करते हो बहिनी ने, हला ला, लेके जा, लेकिन केहू देखे ना पावे, हमरे जैसे पड़ोसी उड़ोसी देखे। हटा रानी, रखा, जैसे एहसान करत हो, भीख मांगे तोसे ना आए, चार ठो उपरी खिमावत हो, उतने में एको बेला खाना ना होई। जा दहवा एक जने बेचत बाटन, हम जाते ही उनके किहाँ ले लेबे। अरे जा, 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 तब का हमरी किहाँ चली आई। भिखारी समझ के दान करत हन, जा दान अपन हाँ, हाँ, जा। अंदर रखा, जा, जा, जा। हाँ, हम्मे बेचे के त हइये ना बाटे, त नौटंकी ना करब। अरे जा, अब ओकरे लगे जाबू, अब उ जौन हम 10 के देत है, उ 11 के देई, त समझ में आई। हम बेचबे ना करब, जा। आवा, आवा, पतरकी भौजी, गोरकी भौजी, आवा, आवा, 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया, आवा, आवा। सिलेंडर बाटे 100 रुपया के, ई बाटे 20 रुपया, 20 रुपया, आवा, आवा, जल्दी, जल्दी, छाटा, छाटा, नहीं माल खतम हो जाई। हाँ, आवा, आवा, आवा पतरकी भौजी, आवा, आवा, जल्दी, जल्दी आवा, जल्दी आवा पतरकी भौजी, आवा, जल्दी आवा, जल्दी, जल्दी, जल्दी आवा। अरे भैया, अउतई बाटी, वैसे केतने तू बेचत बाटा? एकदम सही रेट लगाए दे। देखा, मेहरारू समझ के लूटा जिन, पलते में लगइबा त ले लेब, नाहीं त ना लेब भैया, हम उपवासे बिताई लेब आपन 2-4 दिन और। ला, पहले सूंघ के देखा कौन चीज बाटे। गाय को ना? गाय को हो। देसी पावर गाय के एकदम हो, समझू? हाँ। भैंस से ना बेची। और गाय के जरेबू धुक से मारी भक से बरी। अच्छा, हे सिलेंडरवा कैसे देत है यार? सिलेंडर तोहार औकात ना देखी ना। अरे चुप रहा दहियरु क नाती, ऐसे कैसे कह दिया हमारा औकात ना, हमारा औकात तोहे खरीदे भर के बाटे। हमारी जान तो ना हो, देखत हो करोड़ों के मालिक बैठा है। करोड़ों के माल तोहार, उ करोड़ों के माल बा, लेकिन इहो हम खरीद लेबे। ऐसे जिन कहा, वैसे कितने के देत है ऊपर के बतावा? ऊपर ये बस ज्यादा महंगा ना, बस 25 रुपये का एक ऊपरी। अरे हमरे राम हो, वाह, उन भौजी 10 रुपये के देत रहन, तू 25 रुपये के। देखा मेहरारू समझ के लूटत बाटा तू। हम का उनकर गोबर थुआ, गाय, भैंसी गोबर से, गाय गोबर समझू ना है। अरे भैंसी गोबर का लगी तो चूल्हिया में। एकर का मतलब वैरायटी देखा तो उज्जर उज्जर बाटे। उज्जर करी इसका मतलब पकाई तो खनवाई। हाँ, ले लो, खोला रे, बात करा फालतू ये टाइम। अच्छा, हे कितने के देता सिलेंडर? अब तू औकात वाली बात कर लिया, सिलेंडर के दाम बोला। सिलेंडर? हाँ। सिलेंडर बाटे 2500 रुपये के। 2500 के? हाँ। चला हटा, खड़े खड़े खरीद लई हम, तू ऐसे कैसे कह दे? ऊपर ही गिन दे, ऊपर ही गिना ही लागे। अरे तोहारा कितना पैसा पहले तो अरे पैसा। हम पैसा तोहे देत है, तू गिना पहले फटाफट ऊपर ही। लेबू? 50 ऊपर ही गिना। 50 थे? हाँ, फटाफट गिना। ला गिनती करा। एक। तीन। तीन कैसे भैया, उल्टा सीधा देखा, जिन बहकावा, हम पढ़े लिखे हैं, ठीक बा? तीन, पाँच, चार। पाँच। कैसे पाँच? अच्छा, अच्छा। कौने स्कूल में पढ़ा रहे हैं तोहर माई भैया, तू इतना पाँच, अरे, तीन, चला, चार तू मार, चला। पाँच। छः, सात, आठ, नौ, 10, 11। मार भराई जाई बोरियवो, ले जाए के चाही ना। बस तोरे बस के ना, बस। चला, इतने रहे दा, और यही सिलेंडर में 2500 बताया है। हाँ। कुल 5000 होई है। 5000? हाँ। अब देखा, इहे लूटत बाटा, अब एको रुपये देब ना, चली जाब लेके। अरे, ऐसे कैसे ना देबू? अरे, ऐसे कैसे ना देबू? तोहार हम खूबसूरती देख के ना बेचे देबे, ठीक ना? अरे, हम ना कहते तुम्हार खूबसूरती देखा, हमार आदमी पैसा खुदे चाहिए, पैसा। खूबसूरती दे। ठीक ना? पैसा हला। हमार मेहरारू जर मर के देखत है, पाथे बे के जर मर के। अरे, तो केकर जांगर नाई लागत, सबकर जांगर लागत है। आज हमरे गोरू बछरू रहा होत ना, त कमनी दिने देखे के रहा, नदी गाड़ू कहे एक भैंस ले ले, ला। ई 50,000 के माल बा, लेके जा, बेचा, और जौन हमार आधा पैसा बची भैया, देखा, ईमानदारी से वापस करबा तब। ना, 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 जौन बा ये दे भैया, मैं बतावत रहे। तो है ला, किसी छोटका दे दी का? ना, ना, वो तो 20 रुपये के ना बेचाई। देखा भैया, हम खाली तोहरे, तू हमार औकात नाप लिहा ना, तब ही नाते देत है। अरे, असली हो कि नकली देखे देबू, रोड रोड चलावत हऊ। हमार ससुर चढ़ाए हैं, निपुर गया, लेकिन ओरिजिनल मार चलाए। नदी गाड़े उ टूट गया, सोना है वही। हाँ, हाँ। हाँ, सही है, चला, असली है। हमारे मेहरारू बहुत दिन चिल्लात रही, जना हाथ दे दे, सही हाँ। जा। अपन है पहन लिया, महंगा सूट हउआ है। तो का है? देखाए के चाहिए ना। चला है सिलेंडर उठावा। उठवाई 10 रुपये काट ली तब बहियों में। अरे हाँ, काट लेबा, हम तोहर गणिया काट लेबा। का है ये बम? बड़ी छरहर में रहा। हाय हमार बोरियवा उठावा। आए हैं लूटाए आए बाटे। ओहो, अरे ओहो। मोरे माई रे। पहुँचाई दे कहाँ घरे तक? नाई भैया, हम खुदा ये तनी कमजोर नाई है, जबर है। चला ठीक बा। आवा पत्थर की भौजी, गोरकी भौजी, निराह की भौजी, कनी भौजी, आवा, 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 जल्दी आवा, जल्दी आवा, रास्ते में सस्ते कुल बिच के, बिच के, बिच के, आवा, जल्दी, जल्दी आवा।